बहुत जल्दी आज तो जा। वाह नेताजी वाह, तू तो मारे जौन फिल्म के हीरो के पीछे छोड़ द्या एक्टिंग में। अरे अब ऐसा नेता है ना है हो, तो रोवाई पड़ा था, गोड़ धोवाई पड़ा, समझा कि ना? ऐसे करे, एक लोटा पानी लाव, हमरो गोड़वा धोई दे। ए प्रेमू, यहाँ आवा। जी नेताजी। ई बतावा, चुनाव का माहौल है? चुनाव के एकदम मस्त माहौल है नेताजी। ये जान ला, अगर आप उत्तर, पूरब, पश्चिम, दक्षिण, चाहे जौनुन जाता है ना, आपका ये जान ला गालियों स्वागत होए। हाँ? वो मतलब तालियों स्वागत होए। आपका चुनाव प्रचार बहुत तगड़ा जोर शोर से चलता है। हाँ, कमजोर ना पड़े का बता देते ही। एकदम चाहे जितना रुपया लाग जाए, रुपया एकदम बौछार कर दे, जानता है कि ना? अब अबकी जान ले, सीट हमारी निकरे के चाहिए। निकल जाए, एके से आप टेंशन ना ले नेताजी, बस ये जान ले कि मजबूताई बिना हमका 350 का हॉर्लिक्स पिए के पड़ी बस। हॉर्लिक्स? हाँ, मतलब तबियत मजबूता। अरे तोहका का जरूरत है मजबूताई के यार? आप तो कहे ना भाई। जनता का मजबूत करा। अच्छा, जनता पहले से मजबूत है नेताजी। हाँ, ज्यादा, हम तो कहते आपो चला चला एक आध दिन प्रचार में ना, ऐसी का हो, पब्लिक हमारा तो है एकदम जुटी रही, एकदम इकट्ठा रही। नहीं, चलब, चलब। अबे देखा, एक आध दो दिन टाइम निकाला रही, ओकरे बाद चलब। हाँ, अब प्रचार जनता है, अगर प्रचार ढंग से ना होए, तो पता लाग सीट फांसी फंसी रही है, मुंह लटक गए। अब रहा यार, पनौती ना बोला, तू पहले न बोल देगा, सीट फांसी फंसी रहे, फंसी न जाए। नाहीं नेताजी, आप परेशान ना हो। अरे, फिर हम केथा बिना पिए है तो आए। का पे अबे? अरे नेताजी, हमारा कहे मतलब आपके पिए ही ना हम। हाँ, हमारे पिए है, तू तो कहा था केथा बिना पिए ही आपसे हम। अरे नहीं, आपके हमका लागत काने मतलब मशीन कमजोर है। कमजोर ना है बा, दिमाग के शायद बहुत लोड लेता है, जान ले। हाँ। और एक काम करा। हाँ नेताजी, बतावें आप। चुनाव चिन्ह आ चुका बाटे, चार चक्का गाड़ी यानी कार है। कार है। हाँ। हम तो कहत ही नेताजी, हमका तबे तक सौभाग्य ना प्राप्त भा चार चक्का चढ़े भी ना, पर गांव में जितना घर है, सबका एक एक के बंटवाए दे, खुश होई तोहका जौन आटे ऊ देइहें वोट। फालतू दिमाग ना खराब करा, बता देते ही। एक्को रुपया का आमदनी नहीं भाई, अभी जीते ना, चार चक्का बंटवा दी पहले, कितने क होए पता है? जौन हम कहत ही ज्यादा महंगी ना है, फॉर्च्यूनर ना सही तो जौन आटे वैगनारे दे दे। हम कहा तो दिमाग ना लगाओ ज्यादा, कितने का है पता है? कम से कम चाहे 3-4 करोड़ रुपया। हाँ, तो नेताजी तोहरे रुपया कहाँ कमी है, जनता कैसे खाए के बैठा है? का खाए है? अरे मतलब हम कहते जेकरे खिया जावा करा, खाना पानी आप कई लेवा करा। देखा। हाँ नेताजी। खाना पानी न करे के चाही। अगर रुकबे, खाना पानी करबे तो कहीं इज्जत डाउन हो जाए, मतलब इज्जत आपे डाउन हो जाए, लेकिन करे के पड़े। अब की माहौल ऐसा बनी गया बाटे कि जेकरे दरवाजे चला जाए, हाथों गोड़ों एकदम मान चला, मूड़ो पटके के पड़ जाए उनके गोड़ों, तो मूड़ो पटके के पड़े। हाँ, तो आप ही काम बेहतर कइ सकत है ना, आपसे बढ़िया क्यों ना कइ सकत? अरे यार, तू से का करे, मैंने तोहका रखे। हम तो जौन प्रचार में जाबे करी, हाथ गोड़ तो हमहू जोड़ी, का करी अब, बाकी कमो तो आप करे के पड़े। मतलब हमका जाए के पड़े यार। और का, चले के पड़बे करे। चलो ठीक है, हम जौन तो तैयारी करते ही, तब तक आप जौन करत हैं कइ ले आए। हाँ बिल्कुल जा, हम देखत है ये यार कहाँ कहाँ से केका केका मिला है चुनाव चिन्हवा, के के है कैसे। चलो ठीक है, आप देखा दूसरे नहीं जौन अटे लटक जाबे फिर। फिर यार लटके के नाम जा। फालतू दिमाग ना लगावा करा, जितना काम करे उतना करे करा बस। मूड खराब करे यहाँ। नेताजी। प्रणाम नेताजी। प्रणाम, प्रणाम, बैठा, बैठा। का समस्या भैया? कहते नेताजी, हमरे घरे के रास्ता ना सही है। अरे यार, तोरे घरे के रास्ता ना सही है, दूसरे की यार आवा जा। मतलब कि मेन रास्ता खराब हो गया है, को क्यों बनवाया उते नहीं है। अच्छा, मतलब रास्ता खराब है, बनवावे क्या है? हाँ। नेताजी, हमरो समस्या सुन ले, लाइट ना आवत है एक हफ्ता से। लाइट? हाँ, खराब या ट्रांसफार्मर से। यार देखा, लाइट खराब ही है यार, तो यार ओका बिजली विभाग वाले सही करिहैं यार, नेताजी कैसे सही करिहैं? अब आप थोड़ा फोन लगा दिए, जल्दी हो जाए काम, नेता के सुनवाई हो तो जनता के होत नहीं। अच्छा, मतलब फोन लगाए के ट्रांसफार्मर चेंज करवावे क्या है? हाँ, उसी लाइट से का का समस्या हो गया पता है आपका? का? ना पानी मिल पावता है, भाई, पानी ना मिले, खाना ना मिले। और खानो ना मिल पावत है। यार, हम कहते पानी यार, लाइट से का मतलब है यार, नल लगा हाँ सब, प्रधान जी हरे नल लगवाए होइहैं। उ नल कब खराब होइ गया, अब टुल्लू चलता है। नल खराब होइ गया है? हाँ, दोबारा कबो प्रधान हरे बनवावे ना बन। यार, शिकायत करे के चाहिए ना। करी शिकायत, जब इलेक्शन के टाइम सुनवाई होत, ओकरे पहले सुनवाई ना होत। यार, इलेक्शन के टाइम सुनवाई ना होइ पावत है, बड़े कि सबके बैग बस्ता जौन कुछ है, धय उठत है। लेकिन नेताजी, इलेक्शन में सब सुनत है, सब यार, वोट मांगे आवत है। तो हम तो अभी पहले दाएं खड़ा ही भाई, अगर हमका जौन आटे आगे चल के आप सब अगर हियाँ के उम्मीदवार बनइहैं, तब तो फिर काम होबे करे। ई बिना तो नेताजी आपके लगे आए, क्योंकि आप कोनो पार्टी से नहीं। हम तो निर्दलीय ही भाई। हाँ, स्वयं लड़ता है तो स्वयं ज्यादा काम करिए। अब और एक चीज सुन ले जा, हमार चुनाव निशान चार चक्का। चार चक्का? हाँ, चार चक्का गाड़ी, मतलब कार आ चुकी बाटे। अब ध्यान देत जाया जरूर भाई, अब की बनाया हमका हियाँ के उम्मीदवार। लेकिन नेताजी, पहले आप हमका ध्यान दें, अब हम आपको ध्यान दें। नेताजी। हाँ। हमारे की सबसे बड़ी समस्या है। बतावा। समस्या ये है कि हमारा बियाह नहीं होता है। अरे अच्छा, मारा रोवत का है यार, बियाहे बिना रोवत है राजू? हम बहुत दिन से तड़पत है बियाहे बिना। अरे अच्छा मारा यार, बियाह तो यार चुटकी में होइ जाए हो। घर और बना है हो पक्का? दो कमरा बा बस अबे, वो गिरत है, लोना, लोना है। वो पहले वाली कॉलोनी पाए रहा का? हाँ। नेताजी, घरे की समस्या है बहुत बड़ी। घरे के? हाँ, अच्छा घर रहे तबे बियाह होए, बेचारे घरे नंद कहाँ बियाह होए। टेंशन ना ला यार, अब की जीते ही दे, हम तोका कॉलोनी देब या किनार डबल डबल यार ले हो। ठीक है नेताजी, अगर दे देंगे तो हम कृपा रहे बहुत। अब आप मतलब कि बहुत टाइम ताई नेताजी बना रही हैं, प्रधानमंत्री बनी हैं, हमारा सबका आशीर्वाद रहे। यार इतना भाई ना उत्साह ना भाई साहब, हम कौने सीटी पर रहब यार भाई। नेताजी, हमारे घर वाले बहुत परेशान है, लेकिन लड़की मिलती नहीं है। चला, एका हम सोचा विचारा, बहुत बड़ी समस्या है तोहार यार। नेताजी। हाँ। हमार तो कहीं छान यहाँ चुअत गया है बुदुर बुदुर। का यार बात कर दिया यार, बारिश देता होती ना, कैसे छान चुअत है यार? जैसे देखा हम चुअत है बुदुर बुदुर। ये तो मान लो पसीना यार। वैसे नेताजी बरिसिया में हो चुए, काहे से ऊपर टीना उना रखवा देना थोड़ा बहिने। जानता है नेताजी? हाँ। इनके छनिया जैसे छेद दिया है ना, वैसे इनके टकलहियो छेद दिया है। इससे पसीना निकलता है का? हाँ। तो भैया इलाज कराए ला यार कोनो बढ़िया अस्पताल में यार। नहीं नेताजी, 4 दिन हो गया नहाए, पानी नहीं मिलता है। कहते वो पानी गिरता है, नहा ली का? नहा का लेबा यार, वो टंकी भर चुकी है। बाथरूम के आटे, जा नहा। अरे पीए कहाँ गया हो? अरे बंद करो यार मशीन, फालतू बिजली बिल गिरे यार, टंकी भर गया है। हम तो कहते हैं नेताजी, हमरे गांव में कबो रसने नहीं मिलत। रसने ना मिलत? हाँ, और डर के मारा कोई कंप्लेन ना करत। अरे तो यार, ऐसा कैसे हो गया भाई, राशन ना मिलता है का मतलब पूरा राशन घोटाला हो जाता है? घोटाला हो जाता, ये भी ना हम आप अकेले में बतावत हुए, मतलब घरे आपके आए। कहाँ अकेले आया यार, साथे तो वहाँ ही है ना। एनहु गौने के है ना। गौने के ही। अच्छा। अब एनहु ना पाओ तो हाथ कहाँ से भाई जाए, अलग बताइए। बहुत बड़ी समस्या है यार। तो एकरा आप कुछ करें। बहुत बड़ी। तो हमारा जान ला पूरा गांव अगर इस समस्या से राशन मिले लाग, तो पूरा गांव आपको वोट दे हमारा। चला, एका हम सोचब विचारब और ई समस्या तोहार से एक दूर करब। कतौ विकास हो या न होए, लेकिन तोहरा गांव में विकास जरूर होए। ठीक है नेताजी, ठीक है। जान ला हमार वादा बा। नहीं नेताजी। हाँ। हमरे गांव ना दो विकास हाँ आवे पहले से। अरे वो विकास हम नहीं कहते यार, काम काज वाला विकास। नेताजी, कमवा मत करा दे, बहुत गरीब आदमी है। अरे शांत रहो यार, हमका जिताओ यार, अब के देखो काम होइए यार। पूरा गांव वाले गरीब हैं, केहू नेता ओमन ना विधायक, केहू ना होते ना ओमन। ए भैया, रोआवा जिन भाई बाबू साहब, गरीबी हमहू झेले, हमरे राजा बाबा तक झेले, लालटेन जलाई भाई काम कर। नेताजी, अगर ओकर मतलब कि विकास कर दइहे तो जान ला बहुत कृपा रहे। बिल्कुल, आप सब चले बा, आप सब कम दे। ए भैया, रोवा ना यार। चल दे नेताजी। हाँ, चला बा। प्रणाम नेताजी। अरे प्रणाम, प्रणाम। बहुत जल्दी भी आज तो जा भाई। वाह नेताजी वाह, तू तो महाराज जो ना फिल्म का हीरो पीछे छोड़ दिया एक्टिंग में। अरे भाई, ऐसा नेता है ना है हो, तो रोवा ही पड़ा था, गोड़ धोवा ही पड़ा, समझा कि ना? ऐसे करे, एक लोटा पानी लाव, हमरो गोड़वा धोई दे। का करे, तोहार गोड़ धो? आज देखा था, घूम घूम दौड़ दौड़ प्रचार करता ही तो है, तोरे नाम का डंका बजावत है कुल। अरे डंका ना बजावा, उतना प्रचार करा कि जितना सीमित हो, ज्यादा प्रचारों के देवल हार जा। इहाँ देखा था, विपक्षी पार्टी जोर शोर से जुटी है, दिन भर में 10-10 गाड़ी लेके दौड़त है। और तू दू चक्का में पेट्रोल डलावे पैसे नहीं देते हैं। अरे यार, चार चक्का उठा लो यार ना भाड़ा पे। हाँ, चली वो अपने जेब से लगाई। अरे नहीं यार, पैसो देब इलेक्शन जीते के बाद देब। चला ठीक है, इलेक्शन जीते के बाद हम 10 ठे गाड़ी कइ लेब फिर। अरे तो यार, बाद में का करबे कइ के? तब चले हो घूमे ना, सर्वे करे गाँव गाँव पे। अरे शांत रहो यार, जौन काम कहते ओका करा, समझत है कि ना? बढ़िया से चार पाँच ठी निकलवावा, अर्टिगा, स्कॉर्पियो, ये सब लाई के ना भाड़ा पर। हाँ, हाँ। और गाँव गाँव राउंड लगवावा। चला ठीक है, हम तो कहते ये सब महंगी पड़े, अल्टो कइ लेते दो चार 10 ठी। कइला अल्टो कइला जाए तोहिन से का यार, कौनो दिक्कत ना है ना, लेकिन चार चक्का का चुनाव निशान लगा रहा चाहिए। अच्छा, फिर तो गलती होइ गई, हम फॉर्च्यूनर कइ लेते ना अपने बिना। वो काहे का? अरे प्रचार करे जाब, अल्टो से जाब, नीक थोड़ी लागी। हाँ, महंगी गाड़ी से जाबा तो वोट एक्को ना पउब्या, जितने सस्ती गाड़ी से पैदल जाबा उतना ही पउब्या। चला ठीक है नेताजी। काम करे रहा फटाफट। ठीक है।